है बनवारी भइया, आज तो तू बड़ा खुश नजरे आवत हया, ना इतना खुश ना नजरे आवत रह्यो है। कौनो बात बा भाई, लेकिन तू बतावत ना हयो हमसे। ए, हम तहार पक्का दोस्त हई, बताए देबो, केहू से थोड़ी बतावे जात हई। अरे सुखे भइया, तू तो अइसन करत हो, तोसे हम काव ना बताउत हन, तू हमार पक्का दोस्त है, तोसे तो कुल बतावत हन, काव ना बताउत हन, बताओ। अइसन कहत हो कि भइया बनवारी बताए देबो, बताए देबो, काव ना बताउत हन, काहे ना आवत हो? ए, खुश यही नतवा हई हम, जानत हया, आइ के ही रोज बैठी त कही थी, "अब्बे ऐसे कुल मिली अइहें, देखब तनकी लखब।" ए, कौनो आजकल देखाते ना हई, पता न कवन जमाना आइ गे बाटे। अरे बनवारी भइया, कहाँ चली गई रमपुरिया वाली? ए, वही से तो बोलत बतियात रह्यो, वही के साथे देखत रहेन, घूमत टहरत रह्यो। ए, कहाँ गए रमपुरिया वाली भइया? ओकरे साथे तो बहुत घूमत टहरत रह्यो। अरे वही रमपुरिया, रमपुरिया वाली करत है, आ कहूँ मोटकी जान ले ना त हमार भन्नी भद्रा कुल उतार ले, एक्को ठी बचे ना। ये जान ले इज्जत तंचो बचे ना भाई, अगर उ जान ले तो। हमार ये जान ले ना कि हमार लेदिया पटवा सहित उ काछ ले। ये जौने मकई मेहरारू व जानबे करत हो। हाँ भइया, भौजी का त जानत हन, भौजी कैसन हई। ए, भौजी के हम बहुत अच्छी तरह से जानत हन भइया, अइसन बात ना बा। लेकिन भौजी जनिहे कैसे? अरे हम तो बतियात हन हियाँ, घरा हइन। अरे ओकरे बहुत कान बा, बहुत कान, ओके कान वही तू काव जाना, हम जानीत है ना, जेके मेहरारू रहत उहे जानत है कि कौने मॉडल के बा। आ तू काव जानबे ओकरे बारे में, तू तो बस खाली ऊपर ऊपर जानत हो। नहीं मन लागे किसानी में हो, नहीं मन लागे किसानी में। रहिया चलत एक लड़की निहारे, रहिया चलत एक लड़की निहारे, अखिया गड़ाई निशानी में, अखिया गड़ाई निशानी में, नहीं मन लागे किसानी में, नहीं मन लागे किसानी में। मान गेन भइया, मान गेन बनवारी भइया, तू हयो ना, भौजी के रहतबे न एतना कुल करत हो, इहे हम हई देख लेव, न मेहरारू, न लड़किया, न केहू, तबो कौनो ओर ना जातेन, अउतेन, कौनो मतलब ना रखतेन। अउ तू हयो, एक ठी रमपुरिया वाली बाटे, भौजी हइन, तब्बो पता न कौने उथुआ में पड़ा रहत है, यार वहर, यार वहर देखो तो लखते रहत है। भे सारे नहीं के, तेको कहत रहे हो कि हम्मे बतावा भइया, हम्मे बतावा। अब सुने के बाद सारे इहे कुल बोलब्यो, तब कहत रहो अब बताओ, अब बताई सारे, अब सुने कुछ हो तू तब बतायो। पहले चांदी का सिक्का चलता था, पहले चांदी का सिक्का चलता था, अब चले कड़ा कड़ नोट, जमाना बदल गया, अब चले कड़ा कड़ नोट, जमाना बदल गया। अब देखो बनवारी भइया, अब देखो, कलुओ परगट होइ गे बाटे। अब एकरे सामने कुछ न बोलो, ना तो तहार जवन इज्जत बची हुए ना, कुल इज्जत चली जाए। ए सुखे, तू हम्मे बेवकूफ जानत हो का? हम एका सारे के ना जानित? अरे, 1 इंच रहे ना तो 4 इंच जाए के जोड़त है, 4 इंच अपने अम्मा से। ए मोटका के बहुत मानत है, बहुत ही मोटका के मानत है। ए, पता न का ओनही से जाए के भुसुर भुसुर बतियाए, आ कुल तीन में तेरह जोड़े रहे। अरे बड़का बाबू तो हियाँ बैठा है या? हे बड़का बाबू हे, ए तुका बड़की अम्मा बुलावत रहीन है। हम तुका हेरत हेरत कहाँ गएन है, गएन रमपुरिया वाली घरे, वह ना देखेन। हम कहेन वही तो बड़का बाबू गा होइहें और कहाँ जइहें। सारे नहीं के, तुका हम दिन भर रमपुरिया वाली के घरे नजरे आई थे। कहाँ जाए थे रमपुरिया वाली के घरे? जब जात रहेन तब जात रहेन, लेकिन अब ना जाते सरऊ। जवन जात हो ओकरे घरे हेरे तू हम्मे। बड़का बाबू, हे बड़का बाबू, गुस्सा ना करा। तब जात रहा है के ना, तो हम जानी वही गा है, हम चला गएन हेरे, ना पाएन तो लौट के आवत है। हम कहे, "कहाँ गएन बड़का बाबू?" अब बड़की अम्मा कहीं, "जाओ बुलाए के लेके आओ अपने बड़के बाबू का।" काव करे खा सारे, काव करे खो मोटका के? जब कहूँ निकर जाओ, तंचिक 2 मिनट सोचो जाई अपन मन आन कैली, तो ओकरे मोटकी के पता न केतना गर्ज लाग रहे, केतना मुहानी रहे, तब ओकरे बलौआ लग जाए। हे बड़के बाबू, हे बड़के बाबू, अरे हम्मे देखे ताई आवत हैं दुई जने, हम्मे देखे ताई। ए चलबा घरा तबे तो वही है। बड़की अम्मा कहीं जा बुलाए के लेके आओ जल्दी से, अब्बे आए गई हैं उनके सभे तो। ए जाओ सारे देखे आवत है, तेका देखे आवत हैं हम्मे? हमार तो बियाह होई न जाए, होए सारे तहार बियाह है, आवत है बड़ा खुशी से हम्मे बतावे, हम का करी सारे, जब अपन नहीं कर बियाह हुआ। अब जाती बड़की अम्मा से कह अरे बनवारी भइया, तू आपन इज्जतिया उतरवइबो का? का करे तू डाँटे लागेउ है? देखत है, अब्बे जहाँ आइन भौजी ना, वो देख लिहिन, तो जान लेव कि एक्को इज्जत बचे ना। का सारे रोवत है रे? का हम तहिका कहि दे जौन ते रोवत है बुलुल बुलुल, हैं? सरऊ नहीं के कहि दिहे तंची का तो रोवे बैठा हैं। कल्लू, का भवा तोका, के मारिस, काहे रोवत हयो? हाँ? तुका पठाए रहेन तो जाओ अपने बाबू के बुलाए लाओ, तो कैसे रोवत हयो तो? अम्मा, अम्मा, बड़के बाबू डांटेन है, कहेन तू जाओ, तोहर बड़की अम्मा, तू जौन करे के होए करो, हम ना जाने। हाँ, तो हम रोवत है बड़की अम्मा, अम्मा डांट के पठाएन है, कहेन जाओ, भाग जाओ यहाँ से। रो ना बेटा, रो ना, तू चुप हो तो, चुप हो तो। बहन का हम दहिजरू पुतऊ के बताइत निमहुर गाड़ू का, इनका नदिया गाड़ू के देख लियो, चुल्ह पोतानू का। इनका देखे हमार खून खौल जात देखे, कहूँ ई दहिजरा बैठा रहे, बलवाए लियो, तो जाए ना सकत। पता ना इनके कौन नानी माई आए रहत ही, केकरे लगे रहत हैं। हम जात हन बड़की अम्मा, हम जात हन, हम यहाँ रहबो अब ना इनके लगे, हम जात हन। हाँ, अम्मा जब पठाए जातू तब डांटत हन, आज के बाद हम इनका बुलावे उलावे आइब ना, अम्मा पठाओ ना। रहे देवे बेटवा, हम खुदे इनका बलाई लेब, इनका बलाई लेब हम दहिजरू के पुतऊ का। ए, कहे बनवरिया, दहिजरा के पुतवा, तैका देखात ना रे, तै 4 घंटा से आके बैठा है घर दुआर छोड़ के, इनका दहिजरू के पुतऊ के देख लिया, चुल्ह पोतानू का है। जब देखा है घरे से निकर जइहें, पता ना कौने अथुआ आके बैठा रहिहें, का जानी केका निहारत रहिहें बैठ के। काव कहे रे मोटकी, काव कहे? केका निहारत हैं रे बैठ के? ऐ सुखे बैठा रहेन कि दोनों जने बैठ के बतियावत रहेन, और केका निहारत रहेन रे, के हियाँ बाटे? केहू के देखत है तै आरी बगले? तू इतना सोझवे हयो, हम जान तू कितना सोझवा हयो ना, केहू के ना निहारत हयो बैठ के। हमें पता बाटे तू कितना सोझवा हयो। जे ना जाने ओसे पूछो, जे जाने ओसे ना पूछो। हे बनवारी भइया, अब चलो उठ चलो तो, अब इज्जत यही में बाटे, उठ के भाग चलो, अगर रहबो तो जान लेव अब्बे ऐसे बुरा कुछ होए होए ना। हाँ चल सुखवा, चल सारे चल जाए, हियाँ बैठे लायक ना बा। आजकल तंची केहू दोस्तों के लगे ना बैठ सकते। अब बताओ, इनके पता न कितनी जलन होई गई बा। जाओ, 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 देखी तो आज तोहार ठेकान कहाँ लागत है, जाओ। आज चुरे पकड़ के धरे है ना, बजाओ, लील लिहो, लील लिहो चार थरिया दहिजरू के पुतऊ, लील लिहो, तोहका ताई हम चुरे पकड़ के धरे है। अरे ते रहा दे मोटकी, हम चुरे पकड़ खियावे के, हमरे हाथ पैर बा, बने खाए लेबे। तो जे पहले अपना के देख, अपना का भैंस यस के जहाँ बैठ जइहें, जहाँ लोट जइहें, वहाँ से उठी न पइहें। अब आ हई हमें चुरे पकड़ खियावे, पता न कहिया भैंसियो खियाए हैं मोर घोलरा। रोज अपना इनके कपड़ा धोए दे, कपड़ा डार दे, गोड़वा मेज दे, मुड़वा मेज दे, लगाए रहिए, मोटका हमें चुरे पकड़ खियइहें। हाँ चलो चलो, हम ना तोका चुरे पकड़ खियाइत ना। खियाओ तो कहत है, जब खियावत होतू तो कहित। अच्छा उठ चलो बनवारी भइया, उठ चलो, अब भलाई इही में बा। हाँ चल सारे चल, हम चलत है, हियाँ बैठे लायक ना बा। गए दहिजरू पुतऊ निकर गए, जब कुछ बोल दे तब तुरंत निकर जइहें। जाओ दहिजरू, आज तहार खुदे पता चले, जाओ तो पहले घर तो पहुँचो, जौन आग उधिरान रहत रोज, आज जाओ। चला बड़की अम्मा, दादा भाग गए, चला। हाँ चल बेटवा, चले के बटबै किहा, का करब, केहू के हम रखाइब का?